बाबू। हाँ बेटवा, आइए का? हाँ, आइए। का भा? का दी बाबू, एक बात कहवइया रहे। अरे कहते ना, का हुआ? बिगड़बे त ना? पागल हा, केथा बिगड़ब यार? अच्छा, का दी बाबू। हाँ। जैसे भाई अपने खेत न होत, कहाँ से बोते जोते, कहाँ से खावा जात? अरे बेटवा, अधिया टिकुली लाई खावा जात। हाँ। जोता बोआ जात। और का दी भाई, जैसे बाबूजी अपने घर न होत तो? अरे घर न होत, घर दुआर न होत, मान ला जौन आटे परदेस में रहवा जात। का दी बाबू? हाँ। बैग वैग पैक कइ ले फिर। केथा का? घर और खेतो सब जुआ में हार गए। जुआ में? हाँ। ससुर के नाते घरहू के धन पयारी मिलाए ला, हमका बुढ़ाई दाँ लइ चलता परदेस साले नहीं के तू। कितने बोल रहे हो? धइ दे, 100 के नहीं, 50 के, जितने के मन का धइ दे। 20 के रहे, 20। बस 20 है के? हाँ। चल। तू खेलबे हो? नहीं, हम ना खेलब भाई। तो का ही नेपाल रहा था? हमका खेले वाले पता ही नहीं बा। चला, हमार 20 है। हमार डबल है। हमरो फिर है 20, 60। 120 है। 100 करा। अट्ठी नहली दहली जीत ये। चला पीसा। रुक जा बे, पीसा तही राजू। का तही भाई बा? 20 है, का बा? हम तो कहते यार, ये सब खेला जिन, हार गया समझा, बड़े बड़े लोग हार गए हैं, कुछ होइ ना पाए तोहार। हम कहते यार, तुहिन कौन बहुत बड़ा ठना है, बताओ, जुआ ना खेलते, कौन दुई मंजिला लदाई ली ना है, तो रात है मड़हन में वो पल्ली डाल के। ज्यादा ना बोला, बता देते हैं। आए है, इहाँ हमका ज्ञान बाँटे। अगर जीत जाए तो माला माल होइ जाए, एकर नाहीं सोचत है। अगर हार जाबे ना, कुछ न मिले का, इहो जानता है कि नहीं? अरे यार, देखा अब की फंसाए पत्ती की। बहुत जने के सुने यही। चला, 20 फिर है। 40 है। 60। 60, 60 हमरो है। 100 करा। तू 100 करा पहली। जीता है। हम तो कहते, यार, हम तो कहते किस्मत ये साला बेकार है। मान जा हमार बात कहते हैं, नहीं सब बिक जावे, समझे कि नहीं? चला पीसा। पीसा था एक मिनट। मान ले बात हमार। अरे यार, शांत रह बे तू। तोरे काहे मरचा लागत क्या है? तोरे जैसे पनौतियाँ हैं, तब हम हारत है। ओसे यहाँ एकदम आटी बैठा हुआ है। भाई, पूरी दे बैठन भाई की। ज्यादा बोले ना। खेले को खेला ना थी, चला जा करा। ना, हमका ना खेले क्या, हारे के ना आया है अपन। ऐसे ना जीतत है, हम और तू आए। अरे, अब बटुआ ना दे दे, चला 20 है। 20 हमरो है। 40। 40। 200। 100 करा पत्ता पैक है मैं। गायब की ले लिया। चला देखिए। ले फेंटा, फेंटा, जल्दी फेंटा, समय नहीं ना हमरे लगे। एक दाएं जीत गए तो का सोचता हर दाएं जीतबे करब? 20 वोट डाला। ए देखा भाई, हम छोटी गेम खेलत खेलत यही लगावे कोई 1000-500 लगावे एक के दाएं में। ले लगा है, चला 100 रुपया। हाँ तो ठीक है, इस तरह खेला बड़ी जुआ। चला आवा। चला 60। 60, 120 आए फिर। आवा। 200 है। अरे तो यार 400 आए, आवा और आवा। चला। 100 करा। आवा। अरे यार, चला। गे, ओहो, ले, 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 ले। जीत ले। कुछ पैसे लीना है यार। लुआ ले ले, एको रुपये नहीं है। एक काम करे, ए। हाँ। तू पत्ती बाँटा, हमार उसरा वाला खेत जौन 6 बिस्सा है, हाँ, हाँ। वो पर है अब। बहुत सही। बाँटा तो आज। ठीक है। हार के थोड़ी जाब। बाबू के अपने अंगूठा लगा के कागजो तैयार करे रहे हैं। हाँ। तोका हम देब ना उ जमीन, चला। हाँ। बाँटा। पोकबे आबे देखत रह बस। चला आवा। अब जमीन 6 बिस्सा एक्के दाम लागा पूरा। हाँ यार, 6-6 बिस्सा है, आवा। पैक है, आइन ना, आइन कुछ। आवा, ल्या, देख ल्या। अब भियान सबेरे वकील लियाइ के आउब और खेत हमरे नाम कइ द्या। भले। चला, पहले तू पत्ती बाँटा, घर आए अब की मार दाव पे यार। मार बे, वो जीत तो बताई थे। बात पक्की करे भाई, काहे कि हम तुरंत घर खाली कराउब। अरे, तुरंत खाली करब, चला। ठीक है। जीत ले, ले ले, तब तो रोकत है जिन खेल। आवा। चला। चला, चला। चला। होई गई ना? ले, ले, बहुत सही दोस्त। चलो भैया। ले, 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 ले। घर अबहीं खाली करबे कि भियान, बताओ तुरंत। होई जाए ना। होई जाए ना। रोकत रहे हैं जिन खेल, रोकत रहे हैं। बहुत सही दोस्त है, चल पार्टी होए। चला। बाबू, बाबू। हाँ बेटवा, आइए का? हाँ, आइए। का भा? का दी बाबू, एक बात कहूँ ही रहे। अरे कहते ना, का हुआ? बिगड़बे त ना? पागल हा, केथा बिगड़ब यार? अच्छा, का दी बाबू। हाँ। जैसे भाई अपने खेत न होत, कहाँ से बहुते जोतते, कहाँ से खावा जात? अरे बेटवा, अधिया टिकुली लाई खावा जात, हाँ। जोता बोआ जात। और का दे भाई, जैसे बाबूजी अपने घर न होत तो? अरे घर न होत, घर दुआर न होत, मान ला जौन आटे परदेस में रहवा जात। का दे बाबू? हाँ। बैग वैग पैक कइले फिर। केथा का? घरा और खेतवा सब जुआ में हार गए। जुआ में? हाँ। ससुर के नाते घरहू के धन पयारी मिलाइल है, हमका बुढ़ाई दाँ लइ चलता परदेस साले लइके तू। बाबू, इनके कहत रहे बिगड़ा जिन ना। बहुत नीक करे बाटू तू, नीक करे यहाँ साले मारे एकदम मिलवाए धा सब। जान रहे जीत जब हार गए। अच्छा, इहे करे गए रहू, हम तो खुशी होइ गए, खुशी होइ गए, बहुत नीक कह के आवत है। इतना खराब कमा दो, बाहर सारे यहाँ से। हमका अकेल ना जाए के, तुहूँ के जाए के पड़े। ओका ससुर के नाती, भाई दे हम निपुर गया बे हिया धोआ से साले। बतावा, पूरी जगह जमीन नाश कर दे ना, यहाँ बतावे हमका कि जा साले मारे एकदम हमका। का बा काका? अरे ठीक है भैया, कुछ ना, का बा, तू के तक आ गया? हमार बात सुने पहले, हमका गरमाए जिन, बता देत। हम हो कि ना गरमाए, बता देता ही हम। ए काका, हम तोहरे तरे ना है, फालतू ना बोल्या। अब हमरे न तरे बाटे, हमार बात सुने, घर और खेत सब छोड़ दे, बता देता ही। तोहार लड़के जुआ में हार गया है हमसे। कैसे खेले रहन है? हमसे खेले रहन और कैसे खेले रहन? साफ साफ बता दे ना, ठीक हो, बता देता ही हम। और कैसे साफ साफ बताए? भियान जब वकील लियाए के अंगूठा लगवाउब ना, तब पता चले। अरे रमुआ हो। हाँ, तो घर और खेत सब खाली कइ दे का। कहाँ गए लौंडे? के का बोलावत है? अरे! हाँ बाबू। हियाँ। पहले जुआ कैसे खेले तैं? एनाइस खेले बाबू, चला बैग वैग पैक कर, हम कहते बढ़िया शहर में रह जाए। बैग पैक कर साले नहीं के। का हो तू हमरे लौंडा का भी बर्बाद करे हा? हम ना बर्बाद करे, तोहार लौंडा हमरे लगे खुद चल के आवत, कहत भैया चला जुआ ना खेली। करे? बाबू तू बैग पैक कराया। ओका साले का करी हम? कोई ना, घर खाली करे, उनका कुछ ना करा, जा। ले ले ससुर के नाती बैग पैक करा। हाँ, तोका परदेसो के मजा चिखाए दे, घबरा जिन। जो रहा साले नहीं के मारे सब गंवा देहा। चला ठीक है काका, कल से हम कब्जा कर ले। अरे जा भैया तू जा, भाग जा, अब का बताई, अब आया रहा ओढ़े बिछाया, अब निकलत बताई तो का आज हम। ई साला का करत है? निकलत गया कि नहीं तू? आय?